आज बैंक मैनेजर के मार के हाथ गोड़ न तोड़ देब तो हमार नाव बदल देहो। का होइ गया हो बड़की जिज्जी? अरे ललका बहिनी, बैंकवा वाले मार के परेशान कइके हम्मे धई दिहे हैं। काहे हो बड़की जिज्जी? 10 दिन से लगातार फोने फोन, फोने फोन चापे हैं। काहे, का भय? बस एक्के बात कहाथिन बहिनी, बैंक का लोन जमा करो, बैंक का लोन जमा करो। अरे तो जमा नाहीं कर पावत हो बड़की जिज्जी? लियो, तुहू भल भयू, हम काहे जमा करी? हमसे पूछ के बैंक लोन लिहे रहा? हाँ? अरे दहिजरा क पूत, करम फूटा रहा, हम एक ठो भैंसी के लोन ले लिहे रहन, आज तक जमा नहीं कर पाए, तो बैंक के लोन कहाँ जमा कर पाई? के जाने वह वाला लोनवा कहत हो बड़की जिज्जी तब। अरे वह कैसे भाई? अरे वह का कहत तो कहत नहीं अपन भैंसी के लोनवा जमा करो, उ तो जब फोनमा करत ही तब कहाली कि बैंक का लोन जमा करो। हाँ जिज्जी, यह बतिया तो सही कहत हो। तब बताओ, हमरो कोनो गलती है वहाँ जौन हमें परेशान किए जात है? हाँ, हाँ, बड़की जिज्जी, जा तू बैंक के समझो, जाओ, बस मिलो तो मैनेजरवा से, जाओ। अब ते रोक लिहे है हम्मे, तो एक ठो लाठी दे दे और भैंसिया चल खोल ली और चली लइके। अगर टर्र पर्र लोन भैंसी खाती कुछ किहिन, तो भैंस वही बैंक में बान्हि आइब और दो चार लाठी उन्हें जमायु का आइब। हाँ? हे बैंक मैनेजर हे। क्या हुआ भाई, ये भैंस और डंडे लेकर के अंदर कौन आने दिया तुम लोगों को? अरे जब हुआ तब फोन करा लेव, बैंक का लोन जमा करो, बैंक का लोन जमा करो। हमसे पूछ के लोन लिहे रहे हो, जौन मार के फोन कई के परेशान कई के धई देत हो। अरे नहीं, जो तुम भैंस पे लोन ली थी, वो भैंस का पैसा जमा करो। बहुत दिन हो गया, किस्त नहीं जमा हुआ। अरे तो साफ साफ नहीं कह सकत ही ना, अपन भैंसिया के लोनवा जमा करो। ई का बैंक का लोन जमा करो, बैंक का लोन जमा करो। यही के नाते आज लाठी लेके आए रहन कि तनिको बात गरमाई तो 10 लाठी, 10 लाठी बैंक में बरसाई देवे के। एक बात और, हमरे रुपया नाई बा जमा करे के। सोचे रहन, ई भैंस बियाई, दूध बेचब, तब किस्त जमा करा करब। अब अबहीं गभिने नाई भय, अब कहो तो भैंसिया ही बैंकवा में बांध दी, आपन बेच लिहो और जमा कइ लिहो। देखो, बैंक के अंदर बदतमीजी बिल्कुल मत करना, और नहीं तो अभी गार्ड को बुलाऊंगा और तुम लोगों को धक्का देके बाहर निकलवा दूंगा और भैंस सही में बांध लिया जाएगा, भैंस ले नहीं जा पाओगी। हमरे कौन बदतमीजी से बतुआत है, लेकिन एक बात तुहू सुन लो, तुहू तनिको बदतमीजी के टाइट बोलेउ, तो चाहे तू थाने के दरोगा बुला लो या गार्ड का बुला लो, लेकिन जैसे बैंक के बाहर में निकलबो, 10 लाठी, 10 लाठी मार के दहिया दुरुस्त हो जाए। अच्छा जाओ, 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 जब भैंस बच्चा दे देगी, दूध बेच के, तब आके किस्त जमा करते रहना। देखो, अब किहो ना समझदारी वाली बात, यह बतिया फोनवा पे कह रहे होतो, तो हम्मे यहाँ आवे के इतना दूर कवन जरूरत रहा? मार के भूज के एकदम धई दिहे रहो।